कहाँ चली गईन ये सब यही दुपहरिया में दादा? ए बड़की मम्मी, ए बड़की मम्मी हो। का हुए रे करेठवा? अरे बड़की मम्मी, मामा मामी आवत हैं, वो चौराहा पे पहुंचा है। तुहे रिंगी पकड़े है, जा माई लइके जाए, डरवा दियो है हमें। हम कही कौन अइसन बात लइके आए हो तू दौड़ा दौड़ा। अरे डराए के बात तोहरे लिए नाही है, हमरे लिए तो है। आए के बैठ जइहें महीना खाड़, ऐसे रहत है तो नोनो भात खाए के चल जात है, नाही तो कब्बो पनीर चाही, मशरूम चाही और रोज समोसा चाही नाश्ता मा, ठंडा चाही पिए का, गर्मी बहुत है, दुनिया के खर्चा बाढ़ जात है, हम कहाँ से लाई भैया? जैसे बहुत ज्यादा नौटंकी करे भर ना, जाने कि नाही? जब तोहर बहिन बहनई आवत है, तब तो तोहरे नाही बाढ़त है खर्चा, हमरे केहू आए जात है तो तोहरे खर्चा बाढ़ जात है। ऐसे तोहरे मइयो के धसक सवार रहत रहा जिंदगी भर, वैसन तोहरो। मने तुहिन सोचो, अपने नतिया टकलुआ खरती डायपर लावे के रहा, जौन हम नाही लाए पाएन है, वैसन सार कथरी भेज दीन करत है रोज, और ओकरे बाद वहू सब अइहें खर्चा बढ़ाए दीहें, कहाँ से हमरे पास पैसा आई बताओ? हमरे भाई बंधु खातिर, हमरे महतारी खातिर, हमरे भतीजा भतीजी खातिर तोहरे आग लाग जात है, सुलुग जात है। केका खातिर अटत है तोहरे? अपने नात बात खातिर अटत है तोहरे, और हमरे बहिन खातिर अटत है। नाही, नाही, बड़की मम्मी, पुरबाहा खातिर अटत है इनके। अरे, ए चिबिल्लो करेठवा, तनी चुप रहा, चुप रहा तो। मने एक कम हईन जौन तू वही में आगी में घी डारत है हो। तोहरे रहे चाहे आग लागे, यही लागे जर जाए, जाने तू नाही करबो, हम तो करबे। हमार भाई भौजाई दादा बम्बई से आए हैं घरे हमरे घूमे, तो तोहरे ऐसन नाही अटत रहत है कुछु। हम बक्सा में रुपया धरे हई, जाओ रुपया तुहे देई थन, जाए के सन्नामगंज बाजार से सब सामान लेके आओ और नीक मिठाई लेके आओ, हाँ। देखत हो भैया, कलिहे जरूरत लाग, हम कहेन कुछ पैसा धरे हो तो दइ दियो हमें। अरे कहिन हमरे जहर खाए के पैसा नाही है, राम जाने झूठ बोली तो जुरते विधवा होई जाई। अब तो भैया हमरे डरे लागत है, हमार जीव धक धक करत है। यही मटकोना झूठे कसम खाए रहिन कलिहे हमार। जाबो कि तू खड़ा होइके बकवास करबो हियाँ? अरे चपेटू के पापा, अबहीं केतना दूर है बच्ची के घरा? मम्मी, कन्नी ले लियो हमें, हम नाही चली पाउब। पैदल पैदल चलो, बहुत शौकियान रहे हो ना। हम तो कहेन रहा कि घर ही रह के खेलो हियाँ, तो नाही मान्यो। ए पापा, हम टकलू के साथे खेलब। ज्यादा हे हे ना करो, खेलबे करबो टकलुआ के साथे। चलो टकलुआ तो होइबे करे। लेकिन चपेटू के पापा, ई बताओ, मिठाई उठाई लेबे नाही किहो? कहो चलो वही चौराहा पे समोसा लइ लेब चार ठू, तो समोसो नाही लिहो। बच्ची भला का कहिए? चुप रहा भली भे नहीं के, कहि दियो हमरे हियाँ मान है, कहूँ कुछु लइके कहूँ चला जाओ तो तेकर अपशकुन होई जात है, बुरा होई जात है तेकरे साथे, जानियो। हाय रे मोरी मैया भवानी परे जाए। जा हो चपेटू के पापा, अइसन नाही काहे के चाही तुहे, तोहार बहिन हुए। बहिन हुए तो का करी, आए घर लुटाई दी? माई तो वैसे बान दिन करत हिन, वह महीना भर में 10 दाई जइहें तो 20 दाई बान दिन करत हिन। हम घर में रही तो घरहू से बांध के लइके आई। अरे जा भला भय नहीं के, 10 दफा जात हिन तो 20 दफा कैसे बांध दियत हिन हो? अरे एक दाई जात हिन, जब जइहें तब बांध दियत हिन, फिर दुबारो के इंतजाम कई के वही लागे धर दियत हिन कि बहिनी अब की अइबो तो ई सब देबे हम तुहें। अरे हमार भौजी और भैया आए हैं, भैया तू आइ गयो। अरे बच्ची का करी, बहुत घूमत घूमत आवे का पड़ा, तोहरे हियाँ जल्दी सवरिये नाही मिलत है। अरे भैया चपेटू, ए चपेटू। सवारी नाही मिलत है, सवारी तो बहुत मिलत है, लेकिन सवारी करते तो पैसा लागत ना। ये सरऊ ऐसन मेर है भैया, एक दाई बभनान रिक्शा पकड़िन और मोल भाव किहिन, कहिन ई बताओ हम चलइबो तो केतना लेबो? तो ऊ कहिस भैया आधा कम कई दिहो। तो अपना चलाई के लाए रिक्शवा, ओका कहिन कि तू बैठा रहो, हम चलाउब रिक्शा। ऐसन तो है ये सरऊ। अरे जीजा नमस्ते। अरे आपन कहो, हम तो मगन होई गएन जैसे तुहें देखेन, बिल्कुल तबीयत बाग बाग होई गए हमार। का भैया, हियाँ मेहरारू लइके आई के हम गलती कई दिहन का? अरे जीजा, इतना मगन होई गयो कि हमें देखबे न किहो। हाँ तो और का हो, देखो इतना कूले लइके आए हो गठरी मोठरी, पेटी एस मुड़वा पर धरे हो, और सथुआ में यहू हईन, और हो लरिको आए है, तो मगन तो हइये हई। ऐसन है ना गुलाले के पापा, चलो चलो तब तक तू चाय बनाओ, चलो। अच्छा ठीक है सरहा, जाओ चली हमहू तुहू चाय बनावे, ये सबका बतवाए दियो। फुफ्फा, ऐसन है ना, हमहू नाही, नाही, तोहार हाथ गोड़ गंदा है ना, और तू करियो हो, यही नाते हम तुहें लइके नाही चलब, नाही तो हमरो कपड़ा लत्ता गंदा होइ जाई, हमहू करिया होइ जाब। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, आहा, अरे हमार बच्ची, आहा। आय बच्ची, काहे रोवत हऊ? ई मने जीजा कुछ दुख दिहिन है का तुमका? अरे नाही भैया, भुलाए गए रहन ना। हम कहेन अब्बे गउँवा में केहू देखते हुए खड़ा होई के, तो ये कहे होत देखो, भौजैया आए हैं, भेटबो नाही की मोटकी। अरे हे गुलाले का मम्मी, तू हटो, हमू भेंट ली, नाही तो गउँवा वाले का कहिए, अंगनू भेंटबो नाही किहिन अपने सरहज से। देखत हो भैया, यह मनई का काव कही हम, जहाँ ये देख लीहैं मेहरारू, तहाँ ये बिछ जइहैं, लार इनके टपके लागे वही लागे। ए बेटा चपेटू, चलो घरे, कन्ना लैली, तुहें कन्ना लैली? अरे यही कुल बतकहिया होए, हम कब से गड़ुआत हैं, चलो घरा चला जाए। हाँ चलो भैया चलो, चलो घरे चलो। गुलाले के पापा, बैगो अगो लइ लियो, भैया से लइ लियो, भैया गड़ुआत है। अरे नाही, वे सार मोट के हैं, ठीक है, हम लइ लियब तो अब धसी जा भुइयां मा। हम चली थन चाय बनावे, तोहरे सब लइके आओ। देखो भैया, पाँच छह दफा हम तोहरे लगे फोन करेन और तू एको दाई फोन नाही घुमावत हो। यही नाते हम रिसियाए गए रहेन। अम्मो से हम यह बतिया कहे रहेन, छोटके भैया से हम गुस्सान हैं, अब हम बोलब नाही उनसे। अब जान लियो तू हमरे घरे चला आयो ना, तो हमार रिस खतम होइ गए। अरे बहिनी, का करी हम, सबेरवा सोची थन कि अब्बे कई लेबे तो बस दिना मा ध्यान से उतर जाए और संझा होइ जाए तो हम सोची के जाने सोए वोए न गए हुए। भाई गउँवा मा सब जल्दी सोए जात है, यही मा टर जावा करत है। ओहो, ई तो मामा मामी आए हैं। मामा, का लाए हो हमरे खातिर? ला मामा, ला हम खाई। अरे भैया, तुहें खरतिर ना, तुहें खरतिर चपेटू का लाए हैं, लइ जाओ खेलो एकरे साथे। ऐसन है मामा, हमें खाए के हा समोसा, तो ई चपेटू के बदले समोसा मिली नाही हमें। नाही भाग के गयो भाई, समोसा खाए का है, रोज तो समोसा लीलत हो। अरे भैया, काहे दियो, एनहन बहुत मुरहा है। अरे नाही, जैसन हम सोचेन हुआँ लैली, तो गड़िया का देर होत रहा, ट्रेनवा छूटे वाली रही, दौड़ के ट्रेनवा में बैठ गएन। और ओकरे बाद जब बभनान उतरेन तो देखेन टेम्पू लाग रहा, तो हम कहेन कि बैठ ली, नाही तो बैठे के जगहिए नाही मिले, तो फिर बैठ लिहेन। तो उ लाए के हमें चौराहा पर बिल्कुल रोकिस, तो हम सोचेन लाओ जल्दी पहुँची, नाही तो संझा होइ जाए, तो लिए के कहूँ मौकवे नाही लाग हमें। नाही, नाही मामा, कोनो बात नाही है, तू हमें नगदे दे दियो, हम ले जाए के खरीद लियब। नाही, नाही भैया, बैंकवा से निकरऊ का पड़ी, निकारेन नाही, कम से कम कैशो जेबिया मा है नाही हमरे, और जौन कुछ है तौन खतवे मा है। तो मामा फोनवा देई, क्यूआर कोड देई, तनी स्कैन कइके भेज दियो हमरे मा। तो भैया ना, उ का जानी काव कहा थे, वेरीफाई नाही है, तो खतवा मा वेरीफाई नाही है, जो होई जाई ना भैया, तो हम लाए देबे तुहे खरतीर।